पहचान तो गए भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। का कह रहे हैं? मटरा छील रहे हैं, तहड़ी बने के है, मटरा छील रहे हैं। जाड़े के भैया छुट्टी रहे, रजाई में बैठ रहन, तो मन भा पकौड़ी खावा जाए या कुछ आइटम बने नवा। तो कहा लगेन कुछ आइटम बनाओ, तो हम सोचेन पहिले कुछ तारीफ करे, तो बढ़िया आइटम मिल जाई। तो हम कहा लगेन कि यार, सब सोचेन मन मा कि सबको जितना तारीफ करते हैं भाई पिक्चर में यहाँ देखें, वह इतना तारीफ हमहू करे। तो हम कहेन, भाई तुम आज बहुत चांद जैसी दिखाई पड़ रही हो। तो कुछ प्रसन्न होइगी, मटरा उठा ली, छीले लगी। तो हम समझेन कोई बहुत विशेष डिश बनाई जा रही। तो हम कहेन थोड़ी और तारीफ कर दें, और आइटम बन जाए। तो हम कहेन, तुम जब बोलती हो तो एकदम जैसे कोयल, कोयल के आवाज़ फेल है बिल्कुल, मतलब कोयल का रस घोर देती हो जीवन में। बड़ी प्रसन्न होइगी। कहेन भाई तो प्याजो धर लिहिन, कहेन प्याज काटे लगी और कहेन भाई पकौड़ी बनइबे और मटर के तो दालमोठ बनइबे। हम और खुश हो गए, हम चाय पकौड़ी दालमोठ, बड़ा मजा आ जी। तो हम कहेन थोड़ा और तारीफ कर दे। तो हम कहेन तुम्हार चाल एकदम हिरनी जैसे है और तुम एकदम बंदरिया तनकी नटखट हो। अरे भैया, यह बात गलत हुई है, बाकी तो सब ठीक रहे। जस हम कहेन कि तुम बंदरिया तनकी नटखट हो, मुँह फुला लीन, सब पटक गई। देखो, अब हम छीले ये मटरा और चाहे दालमोठ बनाए और चाहे बनाए तहाड़ी, हम ते कहती हम बंदरिया तनके नटखट हैं, तो हम जा रहे हैं छत पर, घाम में बैठब जाए और तुम अपन मटरा छीलो, दालमोठ बनाओ चाहे तहाड़ी बनाओ। हम तो बंदरिया तनके नटखट है ना, अपने खानदान में जानत हो को कितन का है। तब ते भैया आधा घंटा होइ गया है, हमरे पूरे खानदान के सकल कौने कौने जानवर ते मिलत है, यू पता चलि गया, को कौने तना चलत है, यू सब हम जान गए। हम नहीं जाने जहाँ हमरे खानदान परिवार में सब इतने जानवर हैं, सब बता दें तब ते हमका। और भैया हम मटरा छील रहे हैं और पता नहीं छीले वाली सब्जी जाड़े हम काहे होती है। छीलत छीलत एक एक दाना निकाल निकाल, अब कटोरिया भरे नहीं रही, चार दाना निकाली थे, दो दाना खा ली थे। पता नहीं देखो तीन, उसके बाद प्याजो छीले के, पकौड़ी बनावे के परी। अब सब बनाए के देख परी, बात को संभारे के परी। होइ गया है गड़बड़ आज। अच्छा खासा रजाई बैठ रहन, जाड़े के आनंद लेते हैं, टीवी देखे थे, हम सोचन कुछ खाए के मिल जाए। तारे ही फिर चक्कर में आके पड़ गए। मैं बैठ बढ़िया रजाई भैया इंस्टाग्राम चलाए रहे रहन और जाड़े का मजा ले रहे रहन। तो भैया सबसे कहना यो है कि तारीफ भी करो तो भैया सोच समझ के करो कि मेहरुआ तनी या के बात कहे के बाद उनके अर्थ अनेक हो जाते हैं। अब वह मेहरुआ वही बात के कौन अर्थ लगई, ये उनके मूड पर निर्भर है। और मेहरुआ कर मूड कोई न जान पावा। स्त्रिया चरित्रम पुरुषस्य भागम और देवो न जाना कुतो मनुष्य। अब मेहरुआ के मूड और भविष्य का हुई का, वो भैया कोई नहीं जान पाइयो। तो हम तो छील रहे हैं मटरा और देखो कुछ बना के खुश तो करबे करब। बाकी पहचान तो गए हुई हो, सीतापुर के निर्मल बोलते हैं, प्याजो काटे के भी।